जिला पंचायत हाय हाय, जिला पंचायत हाय। सार, हाय हाय नाय कहै का है। हाँ। हाय हाय सार कहबो तो सब कहिहैं हमार विरोध करत हो तू। अच्छा। यह में नाहीं, हमारा जिला पंचायत कैसा हो, बिलान दास जैसा हो, यस कहा हो। यह बात। तब और का? हमारा जिला पंचायत कैसा हो, बिलान दास लरचट्टा जैसा हो। अरे हरामी कुत्ता, ई कुल का कहा थी रे अश्लील सब? तो तू ना हो? तोहन सार प्रचार कहीं रखबे ना करब। ना, ना, जिला पंचायत जी, यही ना करो। तू कुछ ना कहो, सिर्फ जिंदाबाद कहो, बिलान दास जिंदाबाद। हाँ, बिलान दास जिंदाबाद, बिलान दास जिंदाबाद, बिलान दास। चुप रहो। हाँ। अब सुनो, जैसे कौनो गाँव में हलो ना, हाँ। अब जैसे केहू बहिन बिटिया मिली है, हाँ। हाँ, गोड़वा भहराए पड़े एकदम। अच्छा, चाप दे पकड़ कर। फिर सार अश्लील चाप। मतलब गोड़वा। हाँ, गोड़वा पकड़ ले, छोड़बे जब तक कहीं ना दे कि वोटवा दिया बा, हाँ। जब तक ना मानियो। हाँ। हाँ। बस, चलो। हे बाबू। और भाई बिलान दास, का हाल है? बढ़िया है, अपने बताओ बिगाड़ू भाई। पकड़ लो, पकड़ लो। गोड़ पकड़त है बाबू। अरे तो बिचला गोड़ के कहे रहा पकड़े? बिचला नाय पकड़नी, किनारवा पकड़नी, भैंस वो पहुँच नाय पाए। अब्बे हम खेतवा में आन हा, कुल हाय हाय कौनो गुहार मचाए रहा, के रहा? असल में जान नाय पायो। हाँ। हम जिला पंचायती खड़ा होइ गए। लहरिया तुहरे ही नहीं लहर है भैया। हमार लहर चलत है भैया। हाँ। हाँ, टिकट हमें मिल गवा पार्टी से। पार्टी से टिकट और का? तुहे लड़े भरे के नाय रहा बिलान दास। अरे वो देखो, तुम्हें भड़कावत है कि हम लड़बे कितना हुआ सब। अरे भैया, ई बताओ गोबरा, हाँ। कि ना इनके चौपहिया, ना दुई पहिया, अब ई साइकिल से कहाँ प्रचार करे जाबो, बेइज्जत हो जाबो। चुनाव चौपहिया दुपहिया नाय हुआ, अपने व्यवहार से, क्रेडिट से हुआ था, ठीक है? हाँ, ऐसा समझे हो तू? तो इन्हें का करे पिछवा बैठाया हो? ये हमार स्पेशल प्रचारक हुए हैं। अच्छा, अच्छा। बहुत खास आदमी हमार हुए हैं। अरे तोहरे मयक भरे पैसा ना, एक ठो मयक बांध लेते हो आगे, वही में जौन है चिप लगाए देते हो बोलत। हम लाड़ चाटे यार। 300 रुपया प्लस संझा के 70 वाला दीत है। अच्छा। तो मयक हम का करे लगाई ली भैया? कामे नहीं है सर, कब से तय कर रखे हैं, बताई दे। तब भाई जल्दी से रखे। हाँ। कै दिन होइ गए? अब भाई कहाँ, जैसे वो पाए तैसे तो सेठिया जैसे पाए तैसे बलाई हम मैं। अच्छा, अच्छा। तब जैसे टिकटवा कंफर्म पाइन ही, हाँ। तब तुम्हें बलाई। बलाई लिहन। तो ऐसा है बाबू, हाँ। अब ध्यान रखो और हमार प्रचार करो। चुनाव चिन्ह खटिया है। नहीं, तब दुल्हन से अपने पूछ लिया, तब मैं बताए पाई। नहीं, लेडीज से ना पूछो, हमार प्रचार करो, जीत जाब तो विकास का हम गंगा बहाए दिया। अरे तब की ऐसे, अरे अगर पूछे एक जन का वोट दे दिहन, हाँ। गयन घरा जवन बेलना मारिस। अच्छा, ये बताओ, का खटिया चुनाव चिन्ह जनते हो? हाँ। और तहार मेहरारू इतना उस्ताद हन खटिया दिया तब हो यार, खटिया। वो है तो दुविधा परी। खटिया पे इनके मेहरारू बहुत दिया खटिया बहुत दी, मगर दूसरे के नहीं दीन। तब का? हैं? तब की खटिया दीन है? तब? खटिया जोखन पाए रहे तब की। खटिया पो, अच्छा, जैसे तनी खटिया से भड़कत थी। हाँ, हाँ। हाँ, दूसर चुनाव चिन्ह नाई किने बदियम दे दिए, बदियम ना। तब वो है तो अब कमवा नहीं, बहुत दोगला वो हो रहा, अच्छा, बहुत हरामी रहा। तो सुनो, हाँ। हम जाइत है अपने क्षेत्र में प्रचार में। हाँ। और यहाँ दशहरा के मौका चलत है। हाँ। चंदा भी दिए है। हाँ। 11 रुपया अकिल कटवा दे दी। हाँ। 21 रुपया जांघा जुअत दे दी। हाँ। बतासा नगर में 51 रुपया दे पाए। अच्छा। हाँ, तो उहे दे के मिलित है हम। चलो हो, एक नारा लगा दो। बिलान दास, हाय, हाय, लगाओ यार। हाय, हाय, सार काहे खाए? अच्छा, जिंदाबाद। बिलान दास, जिंदाबाद। हम का करें, नारा जय लगा हे, लगाए दियो बाबू, लगाए दियो, एक चक्कर लगाए दियो। नहीं, नहीं। नहीं, लगाए दियो, लगाए दियो, लगाए दियो। नहीं, नहीं, हम ना लगाए। अच्छा, वोटवा दे दियो भले। हाँ। चल, तय लगा। बिलान दास जिंदाबाद, बिलान दास जिंदाबाद। उहै वाली हाल बिलान दास के ही नहीं, गाड़ खाए किलनी दुआरे हुए नाच। साइकिल से जिला परिषदी लड़िहैं, साइकिल से चल के प्रचार करिहैं, के इन्हें सार का वोट दी? इलेक्शन लड़ा है, पता नहीं कौन में टिकट पाई गए। टिकटो दिए वाले वैसे ना देखिन, ना सुनिन, ना बदे टिकट दे दिहिन। का बताई हाल, हम कहित है नवा उमर का है सार, पढ़े लिखे, ऐसा ना हुए कि जीत जाए जहाँ हमरे लोग के वैल्यू जूत खत्म हो जाए। का बताई यार, बड़ी टेंशन होइ गई जब से सुनेन, जब से। इन्हें सार का तो हम सुख से जीते नाई दियब, चाहे हमार लाख 2 लाख रुपया खर्च होइ जाई, कौनो फर्क नाई है। यही सार जाए वोट मांगे, हम पीछे पीछे जाई बगदाई। अब यही काम करिहैं बिगाड़ू, जब तक जिंदा है सार, इलेक्शन नाई जीते दियब, जब तक लड़िहैं जीतिहैं तो बिगाड़ू जीतिहैं, और अपने ग्राम सभा कोई ना लड़े दियब, ना जीते दियब। साइकिलिया बेच देन, ठीक भा, वैसे पैसा कमी रहा, चंदा दिए के रहा। हाँ। हाँ, साइकिल तो आवा करी, जीत जाबे तब तो फॉर्च्यूनर पाए जाब ना। जिला पंचायत जिंदाबाद, जिला पंचायत जिंदाबाद, जिला पंचायत जिंदाबाद। ये जैसे बताओ। हाँ। चलो, रोका, चिल्ला, चलो। का हो, हल्का पुलिस हो हमरे? पुलिस होई ना देखाए तो वर्दिया पहरे है। ये लो, मुँह तुम्हारी भाई कुछ भयो ना। चुप रहा, जिला पंचायत प्रत्याशी हुई का फालतू का? करोड़ों की लाख। ऐसा है ना साहब। हाँ। हिसाब किताब से बात करो। हिसाब किताब से? प्रत्याशी हुई जिला पंचायत के, ठीक है? अरे तो प्रत्याशी हो तो गाँव में वोट मांगबा कि रोडो चिल्ला चलबो? नहीं तो हमरे बतरा भाई पहुँचना है, मैं एक भरे तो हम भाई रखे हैं तो चिल्लाए ना का? चिल्लाई ना। वोट वोट ना, बहुत हिसाब किताब से मांगो। तो हिसाब किताब से मांगी तो क्यों हम जबरदस्ती वोटवा ले लिया भाई? नहीं तो हमारो चिरौजी ना बहुत मारी था, मैं का जाने रहे हो। चिरौजी बड़की। अच्छा, जाओ। जिला पंचायत, हाय, हाय। सर, हाय, हाय नहीं कहा जा, जिंदाबाद कहा जा। हो, ये तो हाय, हाय करत है। हे साहब, तू जाओ, हमें डिस्टर्ब ना करो, हमें जाए के भाई क्षेत्र में। पहले किक मारे सीख लियो साहब। अरे, इस सेल्फ ना काम करत यार। हाँ, तो ऐसा साहब से कह दो, दूसर खरीद के दे दिया। हाँ, ठीक है, लेकिन हिसाब से रहो। ठीक है, ठीक है। जिला पंचायत जिंदाबाद। आपका पावर है ना, हाँ। तक प्रत्याशी हुई, इनके सब पुलिस वाले का ना, भाई, 1 मिनट में सस्पेंड करवाई दी का। हमार गांड फाट गया के मोहम्मद दे, लेकिन हाँ, सर, हमरे, हम साथे रही तब तू ना डरावा करो। हाँ। शासन प्रशासन झेल लिया भाई, ठीक है? हाँ। तू लगाओ। जिला पंचायत जिंदाबाद, जिला पंचायत जिंदाबाद, जिला पंचायत। चुप हो, चुप हो। हाँ। ऐसा है, अब की जहाँ वोट मांगे जाइत है, हाँ। वो लेडीज हुए। अच्छा। तो उनसे बहुत हिसाब किताब से वोट मांग्यो, प्यार से वोट मांग्यो। हाँ। हाँ, चलो। जिला पंचायत जिंदाबाद, जिला पंचायत जिंदाबाद, जिला पंचायत। चुप रहो, इन्हीं हुआ है, इन्हीं से मांगेगा। मैडम जी, आपके वोट मांगा। हरामी साले, इतना प्यार से वोट मांगे ना कहना। अरे मैडम जी, चुप रहो, चुप रहो। करे चाहे तो हो लोगन कहिया। तुम तो कह रहे प्यार से मांग्यो। अरे तो यह मेरे प्यार से ना है, हम कहना सारू अश्लील वाला। बस प्यार से कहे ना, बहिनी दीदी कह के सार। अच्छा। कहो दीदी, कहो दीदी, नमस्ते कहो सार। दीदी, वोटवा आपकी हम ही कर दिहू ना। यही में सार। कैसन मेर लड़की आहो लड़का? अब यार का पकड़े, गोड़वा पकड़े थे हुआ तब। तब काहे पकड़ के चपकावत हौ? वोट सार नाई दे, कट जाई पूरा वोटवा साले, यही मेर के मंगबो तो। वोट देबे। अच्छा, तब ठीक है दीदी, हमें बता दिहो। हाँ, अब ठीक है, यस। अब खुशी हो? मने गोड़वा ई हुआ कि ई हुआ? हाँ, हाँ, उहे हुआ, वहीं से शुरू हुआ था, ओकर बात ना है। और सुनो, का? हम जिला पंचायत खड़ा है ना, तो जैसे हम टिकटवा पाई गए है, हाँ। तो हमारे पूरे क्षेत्र में लहर चलत है। अच्छा, देखता बाटी, मेरे लइके घूमबो तो एक वोट न पइबो तू। अच्छा, ले मार लो दो थोपी, मार। मार लो दो थोपी। का मार ले? कई जगह मरवाए ने कर। सही बताई था, मार लियो, लेकिन वोट हमें दे दियो। सबर कर लियो सार, दो शीशी पिया दे बस। तो एक ठो और कह दो। अच्छा, मार लो। दारू पे चलत है ई? ना, ना, दारू ना, वो दूसर शीशी ना, असल में खांसी है तो कोरेक्स पिए थे। अच्छा। ये बात है। तो देबो हमें कोटवा? हाँ, काहे नहीं देबो वोटवा? अपनौ दिहो और घर भर के देवायो। और आस पड़ोस जितना है सबका कह दे दियो, चुनाव चिन्ह खटिया है। खटिया है? हाँ, खटिया पर आए के दे दे हैं। काहे से अब के मैं भारी मतों से विजयी हुए के कि ना हो? तब बहुत ईमानदार कर्मठ है भाई। हाँ, तब हाँ। जुझारू नेता है, ऐसे ना जानो। अच्छा। कौनो बात हुई थाना पुलिस तो झेल ली था जुड़ता है हम। उ तो पता ही बाटे, झेल लेत होबो। देखो, आए के तुहरे घर भर बहिन दीदी जे हुआ ते का सबका बलाए लाए के आओ, खटिया पर बढ़िया दे के फिर जाओ घरे। घरे जाओ, लो बैठो। खटिया पे दिए के मतलब ना है, ओटवा दी है। हाँ, खटिया चुनाव चिन्ह वही जब दिए खटिया चुनाव चिन्ह है, तब के हम मोहर अमर हाँ, भाई। ठीक है, खटिया। जैसे मोहर रही, हाँ। अतरा बड़ा बैलेट पेपर रही, हाँ। और इसे सहिया बोर के ठोक दिए के बस। अच्छा, हम कहीं अब देखो, दो चक्कर ना ठोके, ना जल्ला हो जाई। दो दो ठोके से जल्ला हो जाए? हाँ। या बैलेट पेपरवा ना लेके आए, सारे बैलेट पेपरवा ना लेके आए, दिखाई दी कोई में मारे खाए। अभी बनवाए कहाँ हो? अरे सार, पूरा पेटिया भर के धरा है सार, लेके ना आया तो का तो छपवावे ना है। हाँ। समनवा काहे कहा था सार? हाँ, छपवा, भूल गए, भूल गए, भूल गए। Ballot paper. चुनाव चिन्ह दिखा दे चाहे कि ये वो है। ना, ना, अबकी लेके आई। माने खटिया तू ना जानत हो कौन मेर रहा था? अब लेके घूमो तो बतिया अलग हल्का गोल गोल रही बस। हाँ, बस बहुत कंफर्ट वाला खटिया है। हाँ। अच्छा ठीक है मैडम, चली हम और क्षेत्र में मांग ली। अच्छा ठीक बा, जाओ। मोहर मारब ना भूलियो। बस। लाओ चाचा, एक ठो चाय पियाओ तो। जिला पंचायत, हाय, हाय। जिंदाबाद सार, यह कहत कहत हमार मुँह खिया जात है। ई का तोहरे बिलांदा शुरू हुआ करत हो भाई, हर घड़ी जहाँ हुआ था, जहाँ एक ठो पीछे हाय, हाय, ई कौन बात हो? जिंदाबाद। खड़ा रहा। जिंदाबाद। तो फिजा माहौल कैसन है? अरे बिगाड़ू पूरा क्षेत्रवा जिला पंचायतिया। हाँ। हे, ऐसा ऐसा लहर बन गवा है। हाँ। चारों तरफ स्थिर बिलानदास, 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 बिलानदास। आधा दिन ना वैसा नरमाई का है कि गरीब है बेचारे, दे दो, कुछ भला हो जाए। हाँ। जनता हो। और साइकिलिया का बे? हाँ? साइकिलिया? साइकिलिया बेच दी। कहाँ पर? बेचन कहाँ है? वो साइकिलिया पंचर हो गई, घरा खड़िया है ना, पैदल मांगी था ना, पैदल ठीक परत है। अच्छा, ये बताओ, पंचर कहिया भय रहा? हमरे समय में बेचो हम ना जाने। तुम्हें के लबर लबर काहे कहा? बिलान दास, अब का तुमका बताई, तू बहुत बिगड़ायल मनई हो। का बिगड़ायल? तब तोहरे जब रुपया पैसा नाई है, तब कौन फायदा है इलेक्शन लड़ गए हो? साइकिलियो बेच डारे उठो रहा, नीक सो कहूँ गोहूँ पिसावे चला जा रहे हो। इलेक्शन में यह पैसा लागत है, वोट मांगो आपन, घूमो दिन भर, बस बात खत्म। और चाय पानी के पियाई? चाय पानी पूरे मौजे पियाई थे। हाँ, तो बोलो, चाय बोलो। अबहीं ना, फिलहाल रखे हैं पैसा, बाद में पियाई दिया। दो दिन होइगा, हमें दारू ना पियाई पाई। पैसा ना है तो का नाड़ पकड़े वोट मांगे आए हो भाई? मने वही अपने दुकान पे बैठे रहे, जब पैसा एक घंटा परपंच करबो तब। अरे चाचा खुद ओटवा दिहे भैया पूरा। ओटवा देहे अपने चाचा। देहे। 10 रुपया ना खाए ना पिए, आए हो झूठे परपंच की हाँ हो गए, मतलब भाई गए ना जहाँ जोत महीना 336 रुपया खर्चा करके आए। हाँ। तब आओ। वो साइकिल वाला। लिखवाए गए, खाता चलत हमें। तुम्हें सारा सामान में पोल खोले क्या कहा था? अबे यार। अरे, नीक बात का अब कह दी तो तुम्हें बुरा लागी। का? ये बताओ, यह कोठरी कॉलोनी ना पौते तो घर ना बनत। हाँ। और आगे छपरा धरे हो, पतरा हो का धइ लियो, और रुपया जो धरे हो 1000-2000 रुपया बहाओ ना झूठ है। ओ तो बकचोदी ना बताओ। तोहरे बस की बात ना है, पहले बतिया सुनो। इलेक्शन जीते। पानी बरसे, ऊ इधर उधर रजाई कइ लिहे, लेकिन ऊ ना बनोई है। तोसे काहे, तहार काहे गाड़ फाट है? हाँ, इलेक्शन लड़ी है। इलेक्शन लड़ी है। हम लड़ा, बिना हमरे लड़े कहाँ भाई चला। जब हे, जैसे जीते हैं तैसे वह चौपाहे जब करी काई ना, तब देखो। बढ़िया फाटी। जीतब, लहर है, जीती जाबे। हाँ। और जैसे जीतब, जैसे बिकाए जाब। तब? हुआँ अध्यक्षिया पदा जे लड़ी, हमें खरीद ले हैं। हम अब हम चौपहिया पाए जाबे, अब 10-15 लाख रुपया, अब मोस्तान के घूम बस। का करे? हमें जान तू कहो सोवत में सपना अपना देख लियो है। सपना ना है, सपना ही देखे हो तू। जीतब। का जीतबो? यह है। तोहरे बस की बात कुछ ना है। जीत के जइहा ना दिखाया, जइहा ना, ये अपन क्षेत्र छोड़ के ना चला गए तो कहो। हाँ, तो हो जाए। अरे, तुम पक्का हो जाए। क्यों पटक कर? हाँ। वो काहे मोते हैं? अरे गोबरा, उनके बस की बात ना इलेक्शन जीता है। उनका विरोधी है का उनके? है का उनके जनता है का वही मा? विरोध करत है। तू देबो कि ना? के? वोटवा। हमरे तो नहीं कही है, तब दिया भैया, हम बताए ना पाइप के लिए। मेहरारू गुलाम है साहब। हाँ, हम गुलाम। और साला फलाना का जिला प्रशासन ना, हम मुंह तुम्हारा बेटा है। पहले सीख लियो कहा है कहीं, हाँ? हाँ। हाँ, पंचायत कहा है तो प्रसाद ना है। हाँ, हाँ, वो है जाने रहो। तो वो है कैसे? हाँ, जिला पंचायत कहीं ना जानते। हो, देखो, पूरा क्षेत्र का आते तू जीता था, ये जने कह दिया बस हम मान। जीता था, बड़ा सरियारी खाओ। हो, इसे कहना तो वो उनके होटल पे यहाँ। हाँ। वो जो है, जो पट्टी दरवाजा उन खोले है। गरियावर रहे तुम्हें तमाम। खुद पता कि सार आवत है, खाली बकचोदी करी, एक घंटा चौक पे बैठ के ना ठू चाय पी, ना ठू गुटखा खाई। अलग पता ना कितना लेडीज हमें खुद वोट दिए कहीं नहीं। के तुम्हें लेडीज बताओ? कौन लेडीज? तू अटल लेडीज दी है भैया। कौन लेडीज है, कौन लेडीज के नाम? हमारे सब खाली चोर लोग दिल लगना। कौन दिल लगना? दिल लगना जे फेमस ही नहीं, खुद हमें वोट दिए कहीं नहीं। तुहरे सच ना? हाँ। वो के जानी कितना जनका ऐसे दिना भर में उल्टा सीधा करत ही, ये हर के बाहर। वो कुछ जान पायो? हाँ। वो सबका ऐसे मन बहला देती, चाहे जे या पचासी, दिया भैया, दिया तू ही का, दिया। हो गए वोट ले आसान है तू। काल देख परी, दी, दी। काल देख परी। हाँ। के दी? ले खरीदो। नाई दी। नाई दे, तो सबका खरीद लिया पैसा। कैसे खरीद लिया? वो साइकिल 300 बेचो हो एक से। घरा बिके यार। सार हरामी, काहे ते साइकिल के बीच नाव ले ली रे? तो अब के घरा बिके ना। ये बताओ बिलान दास, कहूँ जाओ अपरिचित एरिया में अगर कोनो बात कहो तो चले भरे खाए। हम तोहार पूरा जानी था, तोहरे बाप दादे से का रहा का नाई रहा, और तू चले हुए जलवा फैलाए हम इलाका में। ठीक है, अब परपंच ना करो, हमरे जाई था लगे। यहाँ बताइए, ऐसी चाह ना पियो, मैं पियावे परी। चल, चल, चल। जिला पंचायत जिंदाबाद, जिला पंचायत जिंदाबाद। हाथ उखड़ जाए साले, हाथ उखड़ जाए, प्लास्टर ना कराए, मर जाबो तू ऐसा है। हरामी साले वाला, चल अंदर बैठे है, लाओ चाचा चाय पियाओ, वोट ना दिहो सारे का। ई सार लागत है मानी नाई भाई, और चर्चा सही बहुत चलत है, कहे गरीब है, और वहू होटलो सब बतुआत रहे कि जैसे दई दिया जाए, गरीब मनई है, जीत जाई, कौनो मेर आपन पोजीशन सही कैली, दुई ठो लड़कियों हैं, शादी ब्याह हो जाई, मगर अगर जीत जाई तो ठीक नाई परी भाई। अब हम्मे कौनो जुगाड़ करे के परी, कौनो गेम खेल के और इन्हें सार का हम दी बजाए और इनके इलेक्शन रह जाए। रुका रहो, अब बताइत है। दिल लगना मैडम, ओ दिल लगना। कहाँ ही भाई, तू अकेले के जानी का करे हो, घर मा घुसरी रहत हो। का हुआ? वही थोड़ा काम रहा, करत रहे। अच्छा, अच्छा। हाँ। ये बताओ कि ऐसा ही प्रचार प्रसार बहुत चाप के चलत है। वो तो होते बाटे। और वोट वोट दिए कुछ प्लान बनाई कोई का? हाँ, सोचे हैं, वो बिलान दास आवत है रोज रोज, बेचारा इतना गरीब वरीब है, सोचे थे दे दी भाई वोटवा अबकी। अच्छा, गरीब तो जान गए। हाँ। और घटिया कितना है, छिनरा कितना है सार, और ओकरे सतवा जाने तू लबलबाहवा है। वो तो है ये, लेकिन पक्का हरामी है साला। बिलान दास ऐसन कुछ ना है, लागत है देखे में। इलेक्शनवा, अब तो इलेक्शन लड़ा है, बहुत पाक साफ बना है, दूध के धोवा बना है सार। अच्छा। वह दे हुआ बतासा जोत में रोजिया गवा सार छपरवा उठाए के एक ठो विधवा औरत रह रही और कूद पड़ा घरा मा। सही में? सही में भाई, यही हथवा मा यहाँ फूट है, अबहीं दाग बना है सार के। हाँ। ओ पिटाई पीटिन कुल गौवा भर मिलके कि का बताई हाल। और वही अपने घर के। के जानी कितना छिनरई मा पाँच छह प्रूफ हम दे सकित है। वह इलेक्शन जीत जइहैं, कसम से बताइत है, कोई का बहिन बिटिया नाई छोड़िहैं। ये तो ना। हाँ, बहुत पक्का हरामी है साला, ओकर खानदानी हरामी है। ओकर बपवा तो छिनरा रहा। अब हम्मे का पता रहा कि उ छिनार बाटे इतना। अरे, हम्मे तो पता है पूरा। सही तो बताए जो ना, बहुत कान पकड़ ऐंठ लियो, कान पकड़ ऐंठ लियो। ना अपना दिहू और ना दिए दिहू कोई का। हमरे घर ही माट न वोट रहा। हाँ, बिल्कुल ना दिहू। और हम तो कहना एक प्लान बनाए ना रे। का? जैसे हमरे पास पैसा है ये गबगबे। हाँ। हाँ? तब? आओ, तै ले ले पैसवा, और तै लड़ जा। हम और महिला प्रत्याशी कोई नहीं, कसम से बताइत है। हाँ। आग लगा देबे जहाँ जाबे जहाँ। तो और चट दे इलेक्शनवा जीत लेबे तै। और हम पीछे से प्रचार प्रसार करब। तब तो बढ़िया बात है। हाँ। लेकिन पैसा तू ही कुल लगाओ। पैसा जवन लागी 10-20 लाख रुपया, हाँ। हम दे दिया। कमजोर दिखाई थे तो? नहीं, कमजोर तो ना दिखाई हो। अब तो लड़ जा। लेकिन बिलान दास को नाई जिताओ, वो इतना छिनार बाटे गाँव। अरे मान जाओ, कहा हाथ जोड़ ली, अगर कहूँ जीत गवा, ऐसे रास्ता चलत हथवा पकड़ ली, का करबो भाई, सत्तम रही। और आवर है इतना सीधा बना रहा। सीधा है। बहनी बहनी करत रहा। हाँ। तब का? गरजिया लागत है, तब गदहो का दादा कहे परत है। और जब गरज निबुक गवा, बात खत्म। वोट ले ले हैं, फिर पूछिए नहीं, चाहे घर में आग लाग होए। हाँ, तब का? थपोड़ी लिए हैं सारे। वैसे तो कुल सब करते हैं। जब तक वोट ले लेके रही, तब तक आवा करिए और आओ, तू इलेक्शनवा तो लड़ी जाओ, हाँ। मगर ओकरे लिए गेम करे के पड़ी। कौन गेम? कौन गेम? हाँ। फिजा होके बहुत करियर बना है। फिजा? फिजा बहुत करियर होके बना है। वो गरीब है, गरीब के लाने सब दिए कहत हैं। अच्छा। तोहका बझाई दियो। तो गरीब तो है ये वो। हम कही थे जौने बतिया फोकस करो, हाँ। अंचक पंचा न पेले रहो, होका बझाई दियो। कैसे बझाई दे? तू जवान ही हो, तोहरे घरे कोई है नहीं, हाँ। तोहार माई बाबू परदेस रहत हैं, बहिन हुआ रहत ही मौसी खिया, घर मा अकेल रहत ही। हाँ। हैं? तो? और अब की वोट मांगे आवे, हाँ। बस घरा मा हे ऐसे जैसे आवे। हाँ। और एक ठो हुड़वा है, हो हो करते हैं, बस ऐसे पकड़ बिलान दास का खींच लियो। अंदर। और हम यही घतान नहीं, बस है जर्दी चार छह हाथ। बस, और पुलिस बुलाए के 376 लिखाई दियो, पुलिस के सामने बयान दे दियो कि हमार हथवा पकड़ दे, खुद घर में घिर्राए जा रहा। बहुत छिनारी करत है यार। यह मतलब। हाँ। और वैसा चला जाए जेल, और तोहरे नाव पर्चा दाखिल कर दी, चट दे, काम फिट हो जाए। ई फिट काम। हाँ। आवे तो तब की उनका बताई थे। मिस्टेक ना पड़े पावे। कुछ ना है। हाँ। लेकिन तू आए वहीं खड़े रहे। और जीते के बाद रुपया ले लेबा अपन हम। पूरा ना आए दिया अब। पूरा दिए के परी, तू आपन जौन कमाई जौन धरी हो, हमार पैसा वापस करे के परी। तब रहे तो हम ना कुछ करे रे बाटे। अच्छा चलो, जौन जीव कहे जौन ले लिहो तू। हाँ, हाँ। ठीक बा। ठीक बा, तब कुल मिला हमरे जीव मा इहे है कि खाली बिलान दसवा ना जीते, एक ठो कुकुर बिलार जीत जाए, बस यही ले कि हमरे गाँव बगली खोए सार। हाँ। और वो बहुत खुराफाती है, अगर जीत गवा तो हमरे लोग का सुख के नींद नाई सोवे दी सार। तो रोज खान है चौकी देखे पड़ी। उन्हें फंसाए दीत बा। हाँ, बस। फिर ते ध्यान है ना? हाँ, ध्यान बा। जाइत है तब। ठीक है। हाँ। चाचा लोग, हमही के यहाँ वोट देख है और पूरे गांव में यहाँ काम करवाइबे, जौन आज तक केउ काम नाहीं करवावा है। और एकदम पक्का है, हमही जीतब और कहूँ बिखड़े ना। का हो बिगाड़ू? अरे, इंच मिंच लगा के भाषण देते हो। अरे तो खाली कुर्सी लगाए भाषण देत हो। गरीब आदमी हन भाई, तो का करी, हम अपने हिसाब से बुलाए हैं सबका, सब वोट दिए कहीं नहीं। उस दिन लगनी जा रही तो मैं ना बाजारी ना हो। हाँ। तो कहा रही कि जैसे हम नाई वोटवा दिए, तू तो कहा रहे बिलान तो दिन लगनी हमार फिक्स ही। फिक्स ही? तो हाँ। फिक्स तो ही। वो दे, तुम्हें भैया टरकावर रही हो। बिलान दास, हमार कहा मान जाओ भैया। जाई के ओकरे गोड़े हाथे गिर लियो, ओका कुछ पैसा कौड़ी दे दियो यार, गरीब मनई ही। बिकाई नाहीं, गुस्सा हो जाई, पैसा दे दिया भाई। अरे भैया भड़की रही, कहा रही हम बिलान दास का नाहीं देबे। नाहीं, नाहीं दी, हमार फिजा बनाई, देखो सब हमें वोट दे। यार, तू कहा नाहीं मनते हो? हाँ। तमाम जने चुनाव लड़ा है। हाँ। कोई आज दे दिन वही सौ दे चाहे। सही हो। चूतिया घत बात करत। तो वही भर तो तुहूँ भड़का रहे हो हमरे ऊपर आ। भड़का रहे हैं। हाँ। दुल्हन हमरे कहिन हाँ। कि जैसे हमार देवर हुए बेचारा। अब गाँव गही लाने देवरे लागो, तो जैसे दे दियो वही का। फिजो तो हमार देखिन और फिजो कहाँ देखिन? जैसे तोहार हिसाब किताब पूरा उन्हें पता लाग गए। अच्छा, अच्छा। हाँ। कि जीती है नहीं, तो का करे, तो तिरमु दोखी हो जाए हो। हाँ, हाँ, सही बात। का करे, जाए जा हम बाहर। नहीं, नहीं, तो सुधर गए, ठीक है, उन्हें तो अपन देख ली थे जाई थे। हाँ, जाए तो का? गोड़े हाथे गिर लियो। अब 8 लाख उधार लिहन। कैसे हो? अरे, एक जने दिही नहीं। अब वो जान गए जीत जाइए ना, वजह से हमरे पीछे चंदा लगाए। या मतलब सही है। और हार जाओ तो खतवा लिख दियो। नाई, खतवा काहे वैसे लिख हरबो दियो? नाई। हारब काहे? नाई हरबो भैया। तब जाई थे हम देख ली था। देख लियो, जाई थे। ठीक है, ठीक है। दई दियो का जोन मांगे 1000, 2000। अरे दई दी था यार। हाँ, जाओ। लाओ सबसे बताए दे कि हम जिला पंचायती लड़ित है। हेलो, हाँ दीदी, अरे वो कहा था ना हम जिला पंचायती लड़बे हन। हाँ। अरे, का हाल? हम चाहे जौन करी, हमार चाहे जौन हाल रहे, तुमसे कौन मतलब बा? अरे तहार जौन लफ्ज बदल गए हैं, हम जानी थे काहे बदल गए। तुम्हें पैसा चाही? तू हमें छेड़ता है हो? पैसा वैसा चाहत हो तो हले ले लियो। तू हमें लेकिन हम ही दियो। पैसा ले लियो, लियो, याद है, पैसा धरे तमाम। हरामी नहीं के दूर हमसे। अरे हम ही कोटवा लियो पैसा। ना, छोड़, बचाओ, ये देखो हमारे जतिया लूटे ले तो छोड़। अरे सार तू छिनरई करत हो, जिला परिषद लड़े हो साले, मने सार काहे का छेड़त हो? हैं? छेड़ा ये तो कौन मेरे का? ये बताओ, सब जात है घरे वोट मांगत है, तू से वनवा वोट मांगत हो? अरे वो है जौन कह रहा, वो है दिए आए रहे। कहा थे? अरे तू छिनरई करत हो का? छिनरई करत रहे, मैं से कहते पैसा दियो, पैसा दियो। अब बताओ, तुम पैसा का लेबो? वोट भाई। वोट लेबो सार तू, वोट लेबो सार तू, वोट लेबे सारे, वोट लेबे सारे, वोट लेबे सारे। मारो 7 करोड़ ना मारो बाबू, 7 करोड़। 7 करोड़वा तू दाओ, तोहार लड़के बच्चे बर्बाद हो जाइए सार। पुलिस बुलाए दो, लेके जाए। नहीं, नहीं, पुलिस ना, बेइज्जत है, जब माहौल बनाए, फिजा खराब हो जाए। का फिजा खराब हो जाए? फिजा खराब हो जाए। ये बताओ, जब ऐसे तू जवान लड़की देख के छेड़बो, इलेक्शन नहीं लड़ा रहो तो छेड़ो तो चले भरे कहा। अब तो हाथ छेड़ो उचित बनत हो। अरे हम छेड़े ना, वोट मांगे आए रहन बाबू, वोट पैसा। ना, ऐसे हाथ पकड़ के खींचत रहे हमार। ये बताओ, तुहैं पैसा देक रहा, घरे जाए देक चाही, ओकरे महतारी बाप के सामने देक चाही। के हुआ? अभी तो तुम सोचबे ना कि इनके तू के हुआ? के? तू ही। हम वोटर होई, ओकरे गाँव घर के होई। चूतिया साले, तने वोट भाग सारे, हम नहीं वोट ना। ऐसे ना जाए। तोहार वो हाल होई ना कि दुनिया में कहीं ना भाई होई। कुछु ना उखाड़ लगाओ, लगाओ, ठीक है, लगाओ। वोट ना देबो तो ना देबो। हाथ पकड़ सारे के। हथवा पकड़ के का करबो? के? अरे, ऊपर 76 लागी। हाँ। लड़की छेड़त ना, तुम छेड़त रहे, हम कह दिए। ना, तब 76 लागी, हेलो? तो हम कह रहो। नमस्कार साहब। अरे, ई साला बिलान दसवा जो परदेसिया रहा ना, एक ठो लड़की छेड़ दी थी। गोड़ा बजा ना, अब्बे भाग जाई। आओ तो जल्दी आओ तो, ये होटल लोग लगा। आओ। पकड़ तो मोबाइल। आओ थे। ये बहुत गलत हमरे साथे का गलत करा करे हो तू? के? तू ही। कहाँ? तुहाँ हम जब तक कब्रिस्तान में न पहुँचा देब ना, जब तक हमरे जीव में रहम ना है। लड़की छेड़ी है। साले तो अपने आप का समझत का हो? हाँ। देखो साहब, मारत है सब हम भाई। लड़की छेड़त है। लड़की छेड़त हो जाए तो समझा ना सर। हाँ। अरे साहब, बतिया सुनबो तब तो कूदा हो। का? का भाई, का भाई? असल में हमारे वोट मांगे। यही सब पहले से प्लान बनाए रहे, नहीं कहें कि वो प्लान व्लान कुछ नहीं साहब। बयान लियो। तो सारे होटल कहीं रख। लड़के से बयान लियो। अरे तू चुप रहो। हाँ, बयान दे दे। हम फोन बतवत बतवत आवत रहे, ये हमार हाथ पकड़ के खींच ले, कहा थे, हाँ। कहते पैसा देबो, हाँ, पैसा देबो। अरे, वोटवा मांगत रहे। वोटवा नहीं मांगत रहे। वोट के नाम लिहिना को बजे? नहीं, वोट के नाम नहीं लिए। वोट के नाम लिहा को बजे? लिहा ना। का लिहा? नहीं लिए। कहना कह लो, ले लियो, दे दियो खटी। ऐसे तो कहो खाली पैसा देबो, पैसा देबो। अब ई कौन हो पटर पटर बोलत है? ये हमरे मौसवा का हुआ है, ये नहीं कुल कलार धरा हुआ साहब, हमें फंसावत है, बेइज्जत करत है, हमार माहौल बना रहा है। नहीं तो ही छिन रहा, हमें लागत है एकदम चश्मा वश्मा लगा के वोट मांगत है। अरे देखो। ए साहब, बात सुनो पहले हमार। हाँ। लड़की से बयान ले लियो और 376 लागे चाही। वो तो लगबे करी। सुनो, इलेक्शन से पहले छूटे के नहीं चाहिए है। तोरे कहे? हाँ। चलो। लेके जाओ साहब इन्हें। अरे यार, मान जाओ बाबू। काहे मान जाए? ए, चलो थाने तू। वो का करत है? अरे, जहे बयान दे दी है। जब बयान के काम लागे, हम लेके आए मोटरसाइकिल से। ठीक। वो यही लागे बयान। यही लागे, हम लेके आए। तोहरे कारा धरा हुआ और कुछ ना है। हाँ। अब छूट के आइब ना, तब बताइब तोहे। झट खा लेबो। हाँ। तोरा सब बिलांदा 365 देखेन हम। आवे दो छूट के, तब बताइब। ज्यादा बोल ना। छूट के आवे दो। बैठो गाड़ी पर। अरे बैठे था साहब, कहाँ भागा जाइत है? नहीं, पकड़ के हम हरामी साले छिनरा कहूँ का है। छिनरा तू हो, तोर खानदान छिनरा साले। फँसावत है सार। हाँ। ए, कुत्ता साले। संझा के लेके आए ना। कहाँ लेके? खनहा पहिया। जा लेके आई भाई। मार डारा सार का ले, तो पटक के मारा हरामी साले। अब चलो, जेल के लड़ा जा इलेक्शन। आओ। का?